लबेदक माई देखात नाई है, रोज लड़के अमरूद अमरूद करत है, चट नाई कहते तोड़ पहुँचाई दे। आज हम तोड़ ले दू चार छह ठे, लड़के हमारे कहीं जो नहीं खाएंगे, संझब खाएंगे। इहुम बा का? कहो हे फेंकू बा। अरे तो केतनी लहथ लपाकी बाटू हो। तोहार भला भाई, जब देखा तब कतौ घात लगाए रहबू। आइन कि नाय, बाइन कि नाय, तोड़ ले। एक अमरूद काव लगाए दे हो, जैसे लागे सोना चांदी के पेड़ लगाए दे, ऐसा अमरूद न काट फेंक दे हो। ए माई। काट के फेंक दे, दावा इतना बड़ा, और तोरे रोज चली आवत। काहे के? सींचे रहू एको दिन, पानी नाय रहू एको दिन। कहिया आई थो, डेलरी डेलरी लेके हमरे आमे तर पहुँची हो, आन्हे हुआ नाय कबो छोड़ू। कुसुली जौन लड़के चाट फेंके रहन, उहाँ चाट ले। का करत हम ना समझ पाए भाई। अरे एकर इतना हाथ बढ़ गया बा, इतना एकर दावा बढ़ गया बा। हे! देखा। ज्यादा बतियाऊ जिन कहत है। मेहरारू हो, नाहीं तो हम बनाए देई भाई तो है। हे टपिया हो नदी ग्याड़ू, तू हमार हाथ आइ है पकड़े, मारम ना, दो झापड़ सुलंठ गया बा। का हो, ए माई। इतना दावा दिमाग बढ़ गया बा। पर साल पपीता जितना रहा, इहे लागत खाए बा। हाँ, हमारे पूरा पपीता, एक पपीता के पेड़ ना बचा, अब पूरा पपीता न इहे झाड़ के ले गयन। इहे चोराई के ले गए। तोहार माई आम तोड़ तोड़ लेके आवत रही, चूस चूस नाश्ता करत रहा। आज आई है अमरूदे वाला भबाटा, जेठ में पूरा आम हमार तोड़ लिए, हम हमार बूढ़ा एक्कौ ना प्याए। जब एक हाथ के जीभ भाई बा तोहार, कह दे तू अपने बपो के लगाई देते। हमार बपो लगाए बा, तबे जाए पहुँचे रहत गा, चोरावत रहत गा। तीन दाएं तोहे चोरी में पकड़े, तोहे छोड़ केउ नहीं हमार पपीता तोड़े। आज तोहे अमरूदन तीन दाएं पकड़े। अच्छा, कोहड़ा तू चोराऊ, हमार नेनुआ तू चोराऊ, हमार धनिया लहसुन पाती तू चोराऊ, आए हो बोले, तो पदी भैया। एको दाएं पकड़ के देखाए रहू, हम तो पकड़ के देखाए तीन दाएं। अरे हम इज्जतदार है, सो इज्जत जोगवत रहे, तोहरे के न्याय, चली पूछ पूछौआ करी, तनी तनी बातें मोछरपन करी। हमार पापा तरबूज बोए रहन, तोर बुढ़वा इतना चोर रहा ना, एक तरबूज चुराए चुराए ले जात रहा। रात में 12 बजे के पकड़े रहे, दुई हाथ मारे रहे, दुई गोजी। कुल खाई गए ए हैं। मोटकू पेड़वा में तो होई अटकर हम तोरत रहा, हमार बुढ़ऊ ना। ककड़ी चोरा, तरबूज, सरवा सलजम लगाए रहे, रतिया में आवे चोरी कई कई ले जाए। पेड़े अलुआ तक खन ले जाए तोर बुढ़वा। नहीं है ना। इनकरे घरे वाले के बोलाए दे, इनकरे घरे वाले के बोलाए समझाए दे, नहीं तो ये भाई धाई देबे हम दू ठे। पहले बताए दे। तब टोपी नाहीं सम्हारा जब आम कुसली चूसे ले आगा, कहो भौजी, हे भौजी, जब ई मोटका हम फंसा रहा, मछरी के नाई छपटियात रहा, हम ही जाके छुड़ाए रहे, आज सरवा ई कहा तेकर अरमुत चोरावत है यार। कहीं हम फंसा रहे रे, कहीं हम फंसा रहे, बताओ। जेठवा में, जेठवा में। एकर जौन लड़के हैं ना, कुसुलियो चाट लइ गए रहन, हमने के लड़के ए जौन माई, ई लागत आए हुए ना लाइन पे, पूरा इसे अमरूद खाई जाए। अब कुछ न कुछ इंतजाम एकर खानदान ही चोर है, एकर खानदान ही चोर है भैया, एकर भैया खानदान ही चोर है, एकर बुढ़वा चोर, एकर मनई चोर, कुल चोर, एकर देवर जेठऊ सारे कुल चोर हैं। जन्म जन्म भरे के चोर है। चोराए चोराए खानदानी चोरवे है। अगर चोराए चोराए हमरे सब खात होत ना, सब तोहरे के फूल आवे, चोराए चोराए तू खाया। को भौजी, हमार लोग लागत टक्कर न ले पाई भी, हड्डियहवा मोटका और है बुढ़िया, हमार लोग अरे, जानत है, ऊँट चोराए देते न करना ये रे वाले। हाँ, ऊँट चोराए के कोठा चढ़ाए दे रहा है एकर बुढ़वा। ऊँट चोराए के कोठा चढ़ाए दे एकर बुढ़वा, हम देखे रह जाए के। ई, माई, एकर बुढ़वा। आइबी? पादे तोहरे सब मिर्गी आई। अरे बेटवा, अब हम तोहे कहबै का करी, एके हम आज जवन इल्जाम लगाए हैं, 3 दिन हम एके पकड़ भाई, आज छोड़ब ना। चल। कोहड़ा तू हमार चोराओ। ए, तू तरी नेपटा, हम चोर ले दू चार खाओ। अच्छा, तुम्हारे तो रहीन दे। ए! हट, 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 हट। ए! बहुत मन बढ़ा। आइ गए तोहार यूं मना बढ़ाबा, यहीं लगाऊं मना बढ़ा रहे। हैं? ढेर लगाऊं मना बढ़ा। ओ, ए, भौजी, ए, ए। को भौजी? ए, लड़कियों बुला लेतन, दे दे हम रुपया। भौजी हो, तोहार बुढ़ऊ त उटवे चढ़ाए रहन कोठा पे। एने जान तू का कर रहे? निराना ले जाके हम लोग के गड़िया चोरा के फेंक देन। हम लोग को पता ही ना चला आज तक। ए छोटकू, हाँ। इनकर बुढ़ऊ, जौन ददावा बा, कुकुर चोरा रहा बिलायती, जब हग देस इनकर जीजा आए रहे, कहाँ, यो कहाँ कुकुरे खगा गन्ना, त सब कहाँ सेंट गन्ना। हे फेंकू बहू, हे, तई जबान सोच के बोला। हमार कुकुर तू चोराऊ, और तोहर भतार चोराए, लेकिन तू इतना मन बड़ बाटू, हमें सब उल्टा ही बताई देत हऊ। हमरे घर में हगे रहा जौन कहत रहू सेंट, महका सेंट, हमारा मुतवा गिरे न, छोड़ न ले। हे, अरे, तो मेहर ओहर हो गया। हाँ, हो। अरे हे फेंकू बहू, केतनी मन बड़ बाटी रे तै। लाइट लेके तोके पकड़े तीन दाएं। परोरा चोरावत रही, करेली चोरावत रही, आज अमरूदे में तीन दाईं तोके पकड़ी भाई। केतनी मन बड़ बाटी रे, तोरे घरे वाले तोके दाम ना लगत हन का? नाही माता जी, नाही, उ कुकुर खरखरावत रहा, हमार भौजी ना रहीन। अरे हमें के आज लाइट ले तोरत रही, हम पकड़े रहे, घमेला घमेला भर के लेके जात रही, हम दौड़ के छोड़े। बनसुगरा खोदे रहा माता जी, आप कंफ्यूज I गइन। कंफ्यूज I जाना, इनकरे ओरिजिन बोला। इनका दाब लगावा, हाँ। ना डंडा परे, डंडा परे, पक्का डंडा परे। जनम भरे के चोट्टी। ज्यादा बलबा जिन बोला, जौन लवंडा भाई है, जानू कम बोला करा, अति जिन करा। का रे, त डाकू भई है, तोरे डाकू आपन संभारी नाहीं पावत है, हम लवंडा भई है। ककरी चोराई के अपने घरे में धरू, बिया गन्हान त पूरा गाँव गन्हान। जनम भर एक चोट्टी न ओकरे मुँहे लागब, बेकार हो, जाए छोड़ा। हाँ, देखत हऊ, चोरी ऊपर से सीना जोरी, ऐसन त ना चले, से अपने देवरे के बोलाए बा, मार कराई देई। हमरे बुढ़ऊ बीड़ी चोराई के गेहूं खेते में बैठ के पियत रहा, फूँक दिहे पूरा गेहूं, बियाह के बियाह साफ होइए, तो हाँ बात करत है, बोला ना भौजी, ना। भौजी हो, जब हमने बहुत बोलत माई, हमरे मूड खराब होत है। अरे कुछ कहा जिन। बाऊ सूत जात रहन, हमने के ना, एन्ने आवत रहन, चुनवा निकाल निकाल ले जाके अपने बाऊ के देत रहन, बहुत चोर है एन्ने। अरे हे, भौजाई लेके आई है लड़ाई, हट के लिया चला जाए ना, तोरो के डंडा बरसे, इहू के डंडा बरसे। सुनो। है चोर तो है ने, और बताओ मुँह लगा होगा जिन, हट, हट, भाग जो, भाग, भाग, लिया जो, हट, हट, ले, हट, हट, हट। अरे भौजी, भौजी रहे दे, भौजी रहे दे, मोटका है, दियावा सब हमने मान नहीं है, भाग ले, भाग ले। ई मोटका बुढ़िया मान नहीं है। हट जा। हाँ, ना, जा, भाग जा।